अरे बहिनी ललका, तोहरे केतना पैसा होइ गवा रहा हुआ, हियाँ लाया है तू बियाह के रसम करवावे। वाह जिज्जी, का करी, का करे जिज्जी, लड़का वाला कहिन बहिनी कि बढ़िया बढ़िया पार्क मा लइके चले, हुआँ फोटो वोटो खिंचावे के रहे। ता जिज्जी का करी, अब बिटियन वालेन का तो झुकइ परबइ करे, गलत कही तो कहो हमार जिज्जी। अरे नाही बहिनी, तोहरे न वजह से नहीं बहिनी, हमारा लोग देख लिहा हयन। तू से बताई बा बहिनी, जिंदगी में फूल पाती ना देखे रहन। कि का रे पुरबहवा, झूठ कहित बाई का रे? नाही जिज्जी, राम दे कहित बाई, जौन में महकत है अरगासन उठत बाई फुलवा उलवा। ये जिज्जी, तुम्हें क्या बतावा रहा वो? वाह बहिनी, आजकल के लड़के बिटियन का कुछ बतावे नाहीं पड़ता है। अपने दोनों जने हियरे खोजे है, यही अपन कह दिया है कि यही हमार फोटो वोटो खींचा जाए, यही काव कहा जात है वो रील बनइहैं हुआँ सभे। ना ना जिज्जी, ठीक बाई, जवन बिटिया लड़किया का पसंद हुए तवने करे चाही, नहीं तो हुए काल के दाऊ तहर अम्मा ई नहीं करी, हुए कहाँ तहर बप्पा ई नहीं करे जिज्जी, त का करे मुड़े प कलंक लादे दुनिया भरे के रे। नाहीं बहिनी, तो वही कहे ना, 1 लाख के बगैर 1.5 लाख, 2 लाख, चाहे जितना लागे, हम तो कहित बाई चाहे जितना लगा दे बहिनी, लड़के बिटिया सुखी रहन तो जानो अपन जीवन सफल बा, नहीं तो जान लियो कि एकदम माटी महा दिया है अब सब है। हाँ, तब तो है ये बा जिज्जी। ये जिज्जी, हम तो कहित बाई गाना बजाना गाई दिया सब है, तब और कुल जौन हुए अगवा का कहा जात है, फोटोग्राफिया और अफिया हुए, तवन देखो सब है कुर्सी बैठ बैठ के रे। अरे तब जिज्जी, वो तो है ये बाई। अब देखो जिज्जी, वही हुआ तो बाई अपने मन के कह दियो, तो बिटिया लड़के ये राहे से वही राहे चला जाए। आ चुपाई मारा हो बड़की बहिनी, ना तो केहू मुँह से निकरी, तो जाए के लूकी लगाई दे केहू, तो आग लागी दुनिया भर करे। आई तोहरा भला भाई, जौन सही रही तौन सभे कही। अब देखा था उनके, का नाम है, चैतराम का बिटिया अपने मन के भाग गए रही न, हैं? और जब बपवा महतरिया मन के नाई के आई तो भाग गए रही न। अब नकुना कटाई के रे बैठी है महतारी बाप के रे। तब वो है आजकल जैसे लड़का भाई कहा था वैसे महतरिया बपवा करत बाई बहिनी, कौनो एमा गलत नाई किहा है यो। अरे नाही बहिनी, हमार लड़के बिटिया चैतराम बिटियन में न लगावा, हमरे बिटियन के रे, मारी टांग टूट जाए, जे एक लफ्ज बोले हमसे तो ऊपर ठीक है। मारी तुम तो टंगे डंगरी फाटी जाए, बताया दीत बाई, हाँ, चिकन नकुना काटी तो बाई लड़के बिटियन के रे अपने हम। अरे नाही बड़की भौजी, तुम्हें नाही कहे है हम, मने बात के चलनिया कहे है हम। अच्छा ये बहिनी, जहाँ चार मेहररुआ इकट्ठा हुअत हइन ना, तहाँ निरार परपंच बवाल बतवात हइन। अब इनके हियाँ देखा ढोल पूजा होई, ओकरे बादी में कुल कार्यक्रम होई, तब तक तू सब एका गाय लो गौवा वाला गनवा, तब ओकरे बादी मन कहे जवन जे नाच ना करे हुआ, तब बैठ के हमहू सब आराम से देखा जाए। कि ना भैया बहिनी लोग, गलत कही तो कहो, तब तक आप सब एका सुनो, ओकरे बादी में यहाँ देखू आगे नाच गाना होई, दुल्हन दुल्हा नाची हैं, ओके बादी में यहाँ आप सभी लोग वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दियो। और कमेंट ना करे भुलायो। वह सुरेंद्र भैया कमेंट करिया है, "जिज्जी बहुत नीक गाना गाया है यू।" हाँ, तो आप सबके प्यार और दुलार हमरे लिए बना रहा है भैया बहिनी लोग। हाँ, आप सब वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दियो, कमेंट करे ना भुलायो। हे जिज्जी गाओ जल्दी से यानी। राजा जनक जी के धेरिया जे जनमी, धगरी न आई है बलाई रे। सुपवा वाला रत बियटिया सबर मांगियो, अब पति राखई भगवान। सुपवा वाला रत बियटिया सबर मांगियो। अरे बड़की भौजी, बड़ा नीक गाना गाया हयू। बहिनी, सगरो गनवा हमरा बूढ़ा क हुआ, हमार बूढ़ा पहिलवा गावत रहीन, त वह कुछ सीख लिया हयन। तब ना जिज्जी, जैसे गनवा बा वैसे कलजुगही बिटियो रहत है ना आजकल के, जानत नाहीं हयू। अरे बहिनी, गउँवा वाली त कुछ हथी समी रहत हइन, और अब का छुदकारिया जवन हइन, जान पत बाटे बहिनी, जस गनवा बा वैसे हइयो हइन। अपने मन के बियाह करिहैं, अपने मन के गवन करिहैं बहिनी, अपने मन के चीज जेवर बनवइहैं। अब महतारी बाप का कउनो काम नाहीं रहत बा लड़के बिटियन के बियाह मइहाँ। त खाली कर्जा उतारे रहत बा, महतारी बाप के नाव करे के रहत बा कि बिटिया लड़कन के बियाह करे है। अरे नाहीं बहिनी, ऐसा बात नाहीं बा, सब लड़किया बिटिया एक्कै नियर नाहीं होत है, बहुत बिरराई निकरत है। अरे नाहीं जिज्जी, हमहू बहुत देखे हयन, बहुत जिंदगी हमार बीत गई बा, बहुत लड़के बिटियन का देखे हयन। महतारी बाप से उपरैठा बियाह करे है, जानत नाहीं हयू। अरे भाई हाल भाई, केहू का नाव लेके नाहीं कहित है, नाहीं तो नाव ले तो चली झगड़ा लड़ाई करी, तो कौन जरूरत बा बहिन नउवा लिए के रे? नाहीं तब तो भैया भाई। अब आजकल के देखत है बहिनी, गलत कही तो कहा हुआ, आजकल के देखत है बियाह तई भवा, लइके जइहैं होटलबाजी करइहैं, उनका खर्चा पहिले इनसे हम उठावे लागत है, कोनो उतीरा हुए, तनी चार पैसा कमात अपने महतारी बाप के यहाँ दियो रखाए, तोरे बियाहे गौने में लगावे, और तू आजिन से नी भतार काटिन के रे पाटे डारता हवे, गलत कही तो कहा बहिनी। ना जिज्जी, उ तो हइये बाय। अब देख लिया, गौवन देख लिया, बियाहे से पहिले लइके जात हैं होटलबाजी करावत हैं। आए हैया पलजा बहिनी, बियाहे बाय पहिले से आवाज आही लगाई देत है। आई वैसे नैहरो वाले ससुररिया वाले रहत है बहिनी, वह वाली हाल भाई, नट्टिंग नट्टा नात होइ जात बाय, जैसा को तैसा मिले, वह वाला मिले नीच का नीच। तो बहिनी बताइ दिया है अपने बिटिया ना लोगे से कि या काम करियो, देखा मूड़ चढ़ के हमरे घरे ना आवा करियो, जानियो, या दूसरे मजा ठिठुआरी हम लीत बाय त हम चल के लिए सब है। तब जिज्जी वो कौन उतीरा बाय, अबहीं तो हम जाइत बाय, केहू सामने आए बाय नैहरे, इक्का बैठ जाई। अब आजकल के तो बिटी ना बाय, महतारी बाप के मुड़वा पे चढ़िया रहत हइन। गलत कही तो कहबे नहीं, मैं भतीजिनिया हइन कुल। हाँ, उन्हें सबका देख के लल्लर कांपत है, हम सब मुड़वा पे बैठे रहत हइन। बहिनी बहिनी मुन्नी मुन्नी करत है। हाँ, का के दूसरा कही बहिनी, अपन का कहली चार गारी दिए तो अपन ही दिए। अच्छा बहिनी, तुहैं सबका बड़ा परपंच बवाल आवत बाय। या नाहीं तो जब तक दुइ चार घर के परपंच बवाल ना बतवाइ लेबो, तब तक ना तोरे सबके तसल्ली होई। अरे बहिनी, तुहैं का कहेगा, तोरे तो तक बिटिया है ये नाहीं, तू तो निर्द्वंद्व है, खाली लड़के ने लड़के ने कई दा बियाह गवन खाली लियो, दिए का तो है ये नाहीं बाय तुहैं। अब का करी जिज्जी, जवन दिया रहन तवन पाया ना। भगवान का नीक लाग, हम्मे ना सचिन हुआ बेचारी कहाँ से लगाई छड़ाई, तो हम्मे दुइ ठो लड़का भाई दे दिया है। अरे हाँ बहिनी, तो बुआई कहते तू तो रिसियाए लागत ही। अच्छा बहिनी, चलो सब अब जात हुआ, दुल्हनिया दुल्हन जयमाल पर जात रहा। हाँ, तो कहीं बहिनी सब कहीं गोद भराई करा दे। हम तो जानते ना रे राम दे कि गोद भराई का हुअत बाय। तो बिटिया ना कहे हमरे नंदवंत सब कहे हम गोद भराई करबै। तो क्या मन कहे बहिनी गोद भराई करो, मन कहे मुड़ भराई करो, मन कहे गोड़ भराई करो बहिनी। हम का करी, जौन मन कहे तौन भराई करो। चलो जिज्जी, तब सब तैयार हो उठो अब। हाँ, हाँ, चलित बाय। हे भाई, बहिनी लोग, आप सब वीडियो लाइक कर दिया, चैनल सब्सक्राइब कर दियो, कमेंट करे ना भुला, बता दीत बाय, हाँ।